और एक बात और सुन ल्या। का? 2,51,000 रुपया दीन ही परीक्षा। हमरे बहिनी के कौनो दिक्कत होए के ना चाही। एह बिना कि उ कौनो काम धाम ना बिल्कुल होई जे। अब चार चक्का कहत हा, चार चक्को इनका दइ देबै, ऐसी बात नाई बा। लेकिन अगर दिक्कत होई गए, तो फिर जान लिहा बोकला छोड़वाए देब हम थाने में लई। जौने दिन घरे सब रहिहैं, ओह दिन ना अड़इहैं, जौने दिन केउ ना रहिहैं, ओह दिन बोला लेइहैं कोयर बाले वाली मशीन। चली अटक के मरी हम, भलाई अपने सबके गोड़े पे गोड़ धइ के सोवे और आराम करे। बतावा, हम मनई है कि जानवर? अब बतावा, अकेल पैरा लगाउब कि का करब हम? जो ना, कोनो दिन कोपड़ी सन के हम घर दुआर छोड़ के भाग जाब, हो जाई सब तो सही। साहब, हमका का बताई यार काका, अब जानता तू ही देखा, हमरे भैया रे जो नाटे कल घरे रहे, तो माई हमरे नाई कोयर बलाई। आज सब चला गया कामे, त कहत नहीं बेटवा कोयर बलाई जा है ना भाई से खियावे बिना। अरे तो मशीनिया आ जाए बा, कल ना आए रही, का करें घरे वाले, सब महतारिन बाप को दोष देत ही गदेला। अरे तब का करी बतावा? अरे तनिक कइ लेबे गदेला हो तो छोट हो जाबे का? अब तोहू काका जो ना टोरा इतन बतलाबे। कहते बेटवा? हाँ काका। 10 मिनट में भाई दोपहरवा हमरे खेत चला आया। का भाई काका, बता, बता, हम काम से जीव छोड़ावत है, तू एक काम और लइ जाए फंसावता। छान उन उठावे का है का? अरे नाही बेटवा, छान उन ना उठावे के है। तब कौन काम है? आज आवत हाँ हमरे बेटा उनक परीक्षा दे। का परीक्षा दे? हाँ, तो हम कहे पट्टीदार तो अपन 2-4 दिन रहबे करब यार। नाही, बतिये सही कहत है। का काका, ई बतावा, कम में तू अपने बेटौना के जौन लड़किया देखे, बियाहो सेट कइ लिहा, आज आवत हाँ परीक्षा दे, एक्को दाएं सांस ही नहीं लिहा। हाँ, चली सांस ले ली, गाँव वाले चले ना करवाए दे। अरे यार काका बतावा, अरे गाँव वाले ना, कम से कम अपने भाई भाईवादी पाटीदार का तो बतावे के रहा ना। भाई भाईवादी पट्टीदार के बतावत तो वही, आज आवत हाँ परीक्षा दे, चला आया 10 मिनट बिना। अरे भैया, ये हम तो कहा था आज काहे बतावत हा, बताए होता जब डायरेक्ट बारात चले के होत। अरे बरतिया चले के बताओ, नेवतवा दे, परेशान जिन हो। चला ठीक है, पहुँचब हम जो ना। हाँ, टाइम से चला आया, मान ला कई जने आवत ही, कई जने ना, कोनो पता ना आया है। मान ला पानी सानी पियावे बिना, जानता हमारे बेटवा है ना, परदेस में है भाई। नहीं, सही कहा था यार काका, एक तो तोहरे बेटवा किस्मत नीक ही है, जौन बियाह कइ देता। हाँ, हाँ। तो हमार सबके किस्मत पता ना भगवान कौने कलमी से लिखे यहाँ कि जौन आटे लड़की ना मिलती। जौन जा देखे कौनो के दाँत बड़ा रहे, कौनो के जौन आटे एकदम करिया रहे, और कौनो कहीं लड़की तो ना बाटे। का बताई भगवान, लइ जाई, बला ले, नहीं जीव खाए जाई है सब जगह। का करता हो निमर बेटवा, यहाँ लुकाए के? कुछ ना काका, ये मोबाइल पे तनी देखत है, सेटिंग खराब हो गई बा ना, वो बनवत रहे। अच्छा, हम कहे कतौ कुछ बतलाता है? नाही काका, हम लागत है तोका कुछ बतलावे यार। नहीं लागते ना, हम सुने ही तोहरे बारे में बहुत कुछ, लेकिन हमार बेटवा है ना, तोका 20 तमाचा मारी। का काका, का तुहूँ पता ना का बोलत है यार, हम सब करबे ना करे। अरे करक जाई जिन करा, हमसे का ले दे क्या है? कहत है, 10 मिनट में घर चला आया दोपहर भैया। ठीक है, वो तो हमका पता ही है, आज परीक्षा है अंकितवा का। कैसे तोका पता बे? अरे हमार दोस्त हमका ना बताए, वो तो हियाँ है ना, लेकिन कैसे करता है फिर? अरे यार, आज दे जी और का वहाँ करे क्या? चला ठीक है भाई, पहुँच जा भाई। हाँ, वैसे डेट रख उठे। ठीक है। चला ठीक है बेटवा। कहा तो यार काका, कितनी देर लगाई है आवे में यार, बताओ, हम तोहका बताए रहे पैरा बलावे का है। अरे तो यार आवत हाँ भैया, ना टाइम हो चला जा, और का बताए, निमरू कह रहे ना आवे आए। अरे ठीक है काका, जो ना रह देते ही नहीं तो हमरे कैंप के रहे। वाह, आवत। कहो नहीं है। और का? तो अकेला आवत है। चलो। अरे तब अकेले आवत होंगे यार, तो का कीन जाए? अरे यार, कम से कम पाँच सात जने तो आए होते। जाए दना यार, हमरे तो बचे। जय राम। जय राम, जय राम। बैठे। और हाल चाल सब बढ़िया है? हाँ, हाँ, सब बढ़िया है। कहो काका, पानी पिए के व्यवस्था के ही है? अरे बा, जा ले आओ वहाँ रखा। और आम कोनो दिक्कत ना भाई? ना, कोनो दिक्कत ना है भाई, बस आप फोनवा करेन है, अब इमरजेंसी में जनता है, एक बैगे आवे के पड़ जात है, थोड़ा तकलीफ होबे करत है। अच्छा, ये बिना अकेला आया का? हाँ, अकेला ही आए, अब के का कहा है आजकल, क्यों पास टाइम वाइम ना रहता है। चला ठीक है, यही बिना हम नहकारे रहे, खाना पीना जिन बने, आओ तुरंत लौट जाए। है। नाहीं, नाहीं, सही करे, पानी ओनी रहे दा भैया, जानता है। अरे पनिया पी ले, हम कहत ही, अब इतनी दूर से आए हम, पियास तो लागिन हो कि ना काका? और का? पानी उनी छोड़ा, जौने काम से आए रहे, उहे कइ के जाई, कैसो बस। तो चला ठीक है फिर। एक काम कर, तनी के अउबे। चला। बैठा रहा होत है। हाँ, हाँ। का भा बेटवा? अरे कुछ नहीं भवा, बात यही है ना कि 1 लाख रुपया कहे रहे दे क्या? हाँ, हाँ। तो अबहीं व्यवस्था होई ना पाए है। अरे लइके आए, 50,000 रुपया लइके हम आए। अरे 50,000 में हमार नाक कट जे, पट्टीदार का कहिहैं? अरे बताए देहा जौन आटे, बाद में देख कहा तहाँ, बियहवा पे दे देबे, ऐसी बात नाई बाटे। चला ठीक है, अब मान ला हमार तोहार रिश्तेदारी जुड़ती नहीं है। हाँ। 5 मिनट रुका, हम आवत है, ठीक? हाँ, हाँ, ठीक है। बेटवा, का? अब हमार तोहार रिश्तेदारी जुड़िन गया है। हाँ। तो ले हमरी तरफ से 2 लाख, और हियाँ दिखा दे 2.5 लाख। अच्छा, पड़ोसी हर एक दिखावे के है का? हाँ, तनिक हमरो नमवा ऊंचा होइ जाए ना कि 2.5 लाख, 3 लाख पाए। अच्छा, चला ठीक है। हम कहा तो ये घरे के ना रहन का? अरे पट्टीदार है। अच्छा, अच्छा। भैकरा के बेटवा है। और एक बात और। का? हम जहाँ जाइत ना, 100 विदाई पाइत है। हाँ। तो इनका तनिक 500 विदाई दे। अरे देवा। हाँ, तनिक भौकाल बना रहे थोड़ो। चला ठीक। ठीक है ना? हाँ, ठीक। और बाद में वापस कर दिया हमका, यह तो देबे करबे। अरे हाँ, सब वापस हो जाए। ठीक है, आवा। यहाँ आप हियाँ खेतिया बढ़िया है। अरे एक नंबर खेत है हमारा। हाँ, आलू ओलू जो ना खेती एक नंबर को हो। बिल्कुल, बिल्कुल, सुअरी से बची रहे तो बहुत होत है। अच्छा, सुअरी वो आवत? हाँ, जंगली में ओढ़ जावत है। अच्छा। हाँ? हाँ बेटा। यह 2 लाख। No, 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 no. और यह 51,000। वही के कुल मिलाए के 2,51,000 रुपया। एक पकड़े। अबे दिक्कत हो तो बताए दे। नहीं, कौनो दिक्कत ना है। अरे, अब रिश्तेदारी हमार तो जुड़िन गया है, जान ला। हाँ, रिश्तेदारी जुड़ गया है। जौन हमका दिक्कत हो, तोहका दिक्कत, जौन तोहका दिक्कत हो, हमका दिक्कत। नहीं, नहीं, सही कहता है। ई का करता है भैया? वीडियो बनावत है। हाँ, हाँ भैया, देखा वीडियो बनाए ले, यह बिना कि भाई आजकल जुग जमाना बहुत खराब है, ये लिए कि हम 2,51,000 इनका दीन ही, हाँ। बियाहे बिना। नहीं, सही है। और कल का मुकर गए तो दिक्कत हो जाए ना। नहीं, तो सही कहता हूँ। हम तो ऐसे एक काई बनवत रहे वीडियो ना कि अपने पापा रे दिखाई कि कक्कू जौन आटे ना, सबसे गाँव ऊपर पाए यहाँ जौन आटे तिलक, बतावा ले, 2.5 लाख रुपया केउ पाए नाहीं ना अबे आज तक गौना में। हाँ, तो केउ ना पाए होए। हाँ, कहते काका, जब 2.5 लाख जौन आटे बरिच्छा दे सकत हाँ, तो गाड़िया में बुलेट उलेट देबे करिहे बियाह में। अरे यार, बुलेट नहीं, चार चक्का देता हाँ। हाँ भैया, चार चक्का दे देबे, ओके बात ना ना, बियाहवा करे बस। चला ठीक है, जौन आटे वीडियो न बनाए लीने, हम दिखाउब काका सबका। हाँ, अरे हाँ, सबका ना भैया, नेट वेट पे डाल सकत है, कौनो हमका अमाउंट ना है, चोराए के हम शादी करते हैं। हाँ। सही कहा था। तो सदिया के डेटिया ओटिया कब रखी जे? डेटिया मान ला एक आध दिन आउब तोरे खिया, वैसे रख दे, पंडित बुलाए रहा। चला ठीक है, पंडित जी बुलाए रहा, रख उठे डेट, फिर चलता ही हम आए। ठीक है, ठीक है। और एक बात और सुन लिया। का? 2,51,000 रुपया दीन ही बरिच्छा। हमरे बहिनी के कौनो दिक्कत होए के ना चाही, एह बिना कि उ कौनो काम धाम ना करत। नहीं, बात सही है भाई, जब इतना दहेज मिला था, काम धाम ना करे, लड़की महारानी खान रहबे करे। हम भैया पहले बताए रहे बिना, हैं, कि काम धाम ना कर पाए, 2,51,000 तनिक ना होत। बहुत होत है भैया, तो जिंदगी इतने में तो पांच लड़की के बियाह हो जाए आजकल। बिल्कुल हो जाए। अब चार चक्का कहा था, चार चक्का इनका दे देबे, ऐसी बात नाहीं बा। लेकिन अगर दिक्कत होइ गए, तो फिर जान लिहा बोकला छोड़वाए देब हम थाने में लइ जाए। अरे नाहीं, हमरे काका उस तरह नाहीं बाटेन, मान सम्मान बा। ई वीडियो ना हमरे के भेज देहा, चाहे नंबर ले ला, चाहे जौना नेटा पे डाल देहा, हम निकाल लेबे। चला ठीक है, नेटा पे डाल देब, निकाल ले। और कबो दिक्कत हो, तुसे जहिया गवहिया दे लाए रहा। अही है ये राजू, कौन दिक्कत ना होए, जब कबो होए, वीडियो सबूत रहे, हम गवाह रहब। भैया, आजकल बदल ही जात हैं पट्टीदारो, जानता है। अरे नाही, हम ओमक पट्टीदार ना भाई। बस ठीक है, चलत ही काका, फिर जैसे होए बताया। जय राम। जय राम, जय राम, जय राम, जय राम। का हो काका, एकदम चूहटे यहाँ का है? बिदाइयत देबे ना भाई। ए भैया, ए, हियाँ आवा तो। हाँ यार। अरे वो भैया भुलाइ के रहे एक चीज यार, कहा क्या? का हो? कहत ही घर में जे जे होए, तनी बोला देते, उनसे मिल ले। हाँ, उहे मैं सोचे कैसे भुलाइ गया बिदाई। अच्छा, छोड़ा, मिले उले के छोड़ा। एक काम करा, देखा नाक ना कटे भाई, हम कमजोर ही ना तो हम काहे हिरासी। नहीं, नहीं, सही यार, सही। एक काम करा भैया, 1000 रुपया बिदाई ले। अरे रखा यार, ये 1000 दइ द्या बिट्टी का। ठीक है। 2000 अम्मा के दइ द्या। ठीक है। अब बाकी जौन बचा है, एका आप रखें, और जौन कुछ गलती भा हो, माफ करिए। नहीं, कौनो गलती नहीं भैया, कौनो गलती नहीं, नहीं। ये जान ले, दुआरे बरतिये पहुँचिए तो इज्जत पानी ढंग से कइ देइहे, उहे बहुत। हे भैया, ओके दिक्कत जिन ले, अगर इनका आशीर्वाद रहा न दुआरे पर अच्छी खातिरदारी ना करे तो बताया। नहीं, नहीं, हमरे काका दमदार है, जो वहाँ वैसे दमदार रिश्तवो हेरे यहाँ। अरे यार भैया, देखा, खाए पिए में हमसे कबो हिरासित ना, ना केहू खवावे में चूकी। नहीं, सही है भैया। अपने घरे केहू जो ना नाक निकुरा ना कटवावत। नहीं, नहीं, सही कहा था। तीन चार रकम के बनवाए देब सब्जी। उहे चलते है, ठंडी है, जनते है। हाँ, तो उहे सब्जी खवाबो करब बस। नहीं यार भैया, ओकरे साथे दाल लागत, भात लागत है, पूड़ी खस्ता, तंदूर लागत है। अरे हमारे कहे के मतलब भैया, फुल्की, चाउमीन, ई सब जौन आटे और रहे एडवांस मा, लेकिन सब्जिया जौन बताई स्पेशली रहे और बरतियन के लिए रहे, आप सबके लिए, गाँव वाले के लिए ना रहे। नहीं, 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 सही है भैया। चलता ही काका फिर, हाँ? हाँ, हाँ, चल। अरे रुका, चहिया पी ले, चहिया लेके आओ। अरे चाय वो हम ना पीबे, जानता, हमका चले दे बस। जय राम। जय राम, जय राम, जय राम। अरे। अरे यार काका, काहे मारता है, बतावता है? तोहका के कहीं वीडियो बनावे, के कहीं वीडियो बनावे? अरे यार काका, वीडियो बना का कोनो बेजा कह दिन का? अब सोचा जेका जेका देखाओ, कहिए कि हो फलानी इतना परीक्षा पाए हैं अपने बेटवा के। सोचा कितना नाम होई कि फलानी 2.5 लाख परीक्षा पाए हैं, अब बियाह में चार चक्का। हाँ, अच्छा, चला, ठीक है, जा, मूड ना खराब कर हमारा। जाए तो जाबे करब काका, पर हम इस तरह विदाई कबो ना पारे। 50 रुपया छोड़, बतावा, आज 1000 विदाई मिली बा हमका। अपने दुआरे तो कबो 100 रुपया ज्यादा ना दे तू विदाई, चाहे बुढ़वा जाए, चाहे गदेला जाए। अरे। गदेला के चाहे 20-20 दे दे, और बुढ़वा के कहबे 100। अरे काका, अब तोहरे खान किस्मत हमरे सबके नाई ना। अब बतावा, तू इतना दमदार रिश्ता हेरे, और हम सब जौन हेरी भैया, मिडिल क्लास हेरी। हाँ, तो चला, हम 100 ले ले विदाई, हमका दे दो। पागल आ का यार काका, 2-3 दिन के जुगाड़ मिला है, तू इनसे वापस करावता है। चलते ही काका। अरे अबू भैया, वीडियो को डिलीट कर दू, बता देते हैं। नमस्ते काका। आए ना का बे? आज चला गए तो भैया होता है। का बात करे? सारा गांव जर के फुअर कहीं कहाँ लत्ता गंधान। इनका देखा था, 1-1 हजार रुपया सब विदाई साट के बैठा है। और का, हम लेट हो गए के मतलब, हाँ? लेट तो हो गया काका, 2,51,000 रुपया परीक्षा पाए बाटे। का काका? और का गाँव वो ऊपर। काका, तो फिर हमारो बिदाई दे दे वही में से। और का काका, भरा जरा हइये है, तोरे दे देते ना, इहू का। ओहन से दे दे ना, अपने दुआरे 100 रुपया ज्यादा ना दे, 50 रुपया। अरे जाए दे, ई काका हमार ना हिस्सा आटे, उन से दे दे का, कम थोड़ी हो जाए, बताए दे। और तोका तो बिदाई ढेर दे, यहाँ कहाँ रखे है, उन से आप समझ के दे दे। 500 वाली। 500 वाली दे दे। जब टाइम से बोला रहे ना यार, तो भाई 500 ना 1000 दे देब तोहका। इतना पाए है काका, तबो चुहटाई दिखावत है। पाए है जौन पाए, मूड हमारा ना खराब करा बस। 200 दे दीनी, बिदाई बस। एक सब माँ गिलास ले जा, बड़ो रखा घर में। अतः अगर क्या रखा, चल बे, चली संजय जुगाड़। वीडियो डिलीट कर देना, ठीक हो न होए। ससुर के नाती वीडियो बनाए के बैठ गई। कारण पट्टीदार क्यों ना होता, तो हमारे कहाँ से हुई?